बड़की जीजी, जड़वा तो बढ़ी गवा हो, हथवा गोड़वा एकदम जैसे ठिठुरी जात है ये ठंडिया में। अरे दखिनहा बहिनी, ऐसे जड़वा परत है, का बताई, हमार बिस्तरवा में से उठे मनई नाई करते, लेकिन का करी, कितना सोई बिस्तरवा में, सोए सोए हमार गोड़वा पिराई लगत है। अरे बहिनी, तू सब जवान बाहू, तवन तोहार सोए पिरात है, हम तो बुढ़ाई गए ही, हमार सोचा का हाल होत होई ठंडी में। नमस्ते बड़की जीजी। खुश रहा ललका बहिनी, सदा सुहागिन रहा, कोख मांग से भरी रहा। और बतावा ललका बहिनी, जाड़ा पाला म कहाँ जवाई होता? ऐ कहाँ जाई बड़की जीजी, बस ऐसे तोरे सबके लगे घूमत टहरत चली आए। जाड़ा पाला म कौन काम है बड़की जीजी, बनावा खा, ये कौड़ा तापन है, बिस्तरा में बैठा रहा, और कौन काम है बा है? अरे बड़की जीजी, का बैठी वैसे, चाय पकौड़ी मंगाउतू तो बैठबो करे। अरे ललका बहिनी, पहले बैठू ना, तब से फरमाइश पे फरमाइश करे लागू। बैठा, काहे ना चाय पकौड़ी मिले हो, बैठा। सुने ह ललका जीजी, तोहर बब्बा खतम होइ गएन। अब का किहा जाए दखिनहा बहिनी, ये ठंडी में हमार बब्बा टेंगना होइ गएन। आई का रे ललकी, हम सुने तोर बब्बा मर गएन, तवन ते कहा थे टेंगना होइ गएन, ई कैसे होइ गए ददई? अरे बड़की जीजी, एकदम बुड़बकई हो का? टेंगना होइ गएन मतलब मर गएन। ऐ जा भतार काटा, ऐसे साफ साफ नाई बोल सकतू कि हमार बब्बा मर गएन। का रे ललकी पतोहिया, तोर बब्बा दिख बेराम रहन कि वैसे चल बसन? ऐ नाही अम्मा, बेराम उराम नाई रहन, वह दिना खाएन पिएन दुपहरिया भर आपन घूमे ना, संझा के आन बैठे न बहरे, त हमार भैयवन डांटेन कि जा छाहे बैठे। वे छावा गएन बिस्तरवा में, त ओ कावे लगा, टट्टी उनकरे लग गवा। त बस वही में उनकर बीपी हाई हो गया, एकदम सांस ओस फूले लगा, तुरंते जीव राम निकल गएन। अहि रे मोरे मैया, बड़ा नीक आदमी रहन तहार बाबा, बड़ा नीक रहन बहिनी। सही कहा थू बड़की जीजी, बहुत बढ़िया आदमी रहन, जहाँ बैठे हुई गाना गावे लगे। ऐसे अक्खे गाना गावे, "गोरी तोहरे चुनरी में लगल दाग छोड़ाउब, कैसे छोड़ाउब भैया? प्याजू से।" ऐसे गाना गावे। एक तरह से ठीक है बा हो बड़की जीजी, ये जाड़ा पाला में चला गएन, ठीक है बा है, बहुत जियन इतना दिन। ऐ सही कहा थे रे ललकी, इतना दिन बहुत जियन। ये देखत हो जवान जवान मनई चला जात है न, तो बुढ़ाए गिरन, इतना बहुत देखेन नात नतेरुआ। तब तो ललका जीजी पूड़ी खूब खाए होबू। ऐ का खूब खाए बहिनी, सिर्फ ई होत है पूड़ी खूब खाब, खूब खाब, जब खाए के टाइम आवत है खवाबे नाई करते। खाना बहुत बचा रहा, बहुत बचा रहा, रसेदार बचा रहा, सूखी सब्जी बची रही। अरे बुनिया बहुत बचा रहा बहिनी, खूबे खवान, खूबे खवान। अबे हमरे मम्मी की यहाँ आधा टाकी बटबो की है बहिनी, अब चिनिया जम गयो, अब ना खरखरात है, अब कम जमत है। ललका जीजी तो बढ़िया बा भाई, ठंडी में रसेदार बुनिया उनिया खा ली, इनकर दादा पूड़ी खियाए देहन। ऐ का करी दखिनहा, बोलौबे त रहे तोहू सबे के, लेकिन हम सोचे जाड़ा पाला म पता नहीं अबू नहीं अबू उतना दूर, यही के मारी हम नाई कहे। चला बहिनी, कौनो बात नाई बा, अच्छे अच्छे से निपट गन का तेरही बरही बहुत अच्छी बात बा है। ए बड़की जीजी, पकौड़िया चाहिए मंगाउबू कि ऐसे बात कचरवाई हुए? हाँ हाँ ललका बहिनी, जात है तोहे बिना पकौड़ी और चाय बनवाए के लिए आई थे। ए बड़की जीजी, खाली ललका जीजी बिन लियाउबू? ऐ नाही रे दखिनाही, हमार कहे के मतलब सब जने के लिए आवत है बनवाए के। जा लिया बहिनी जा, तोहरे देवरान बा बनाए के दे, लेके आवा खाई, हम सब तनी चाय ओय पी, कब से बैठी ही कौड़ा तापत है, जा। ए बड़की जीजी तनी जल्दी किहू। क्या करूं, मैं बहुत परेशान हो गई हूँ इस घर से, एकदम तंग हो गई हूँ तंग। मेरी तो जिंदगी बर्बाद हो गई इस घर में शादी करके, एकदम झंड हो गई है झंड। जब से आई हूँ इस घर में यही चूल्हा चौका करना पड़ता है मुझे, इन गंवार लोगों के बीच में मुझे रहना पड़ता है, इन गंवारों जैसी मैं हो गई हूँ, गंवार एकदम भुच्चड़ जैसी। पूरा दिन बस मेरा यही काम रहता है, इन लोग को बनाओ, खिलाओ, मांजो, धो, सैतो, बस टाइम मेरा बीत जा रहा है, कट जा रहा है मेरा समय। मुझे मेरे मायके की बहुत याद आ रही है, बहुत। इतना सब कुछ करती हूँ, फिर भी एक तो मेरी जेठानी है मोटी भैंस, फिर भी कुछ ना कुछ कमी निकालती रहती, नुक्स करती रहती है। एक पैसे की इज्जत कदर नहीं करती है मेरी जेठानी, बहुत मुझे काम करवाती, बहुत। ई मोटकी भैंसिया ना एका के हुकुम बजावत रहे, ई बनाई डाला, ऊ बनाई डाला, और काम करवावत की दैया उनके मिर्गी आई जात, मिर्गी। और खाए बिना कह दे, दिन भर में चार दैया खइही, तब ना मिर्गी आए, मोटका हाथी सूड़ा नंदा के। अतना उठा से बहाए, काम धंधा करा, खाना बनावा, तब वो एका के नुक्स निकाल दे, ऐसे नाई बा, वैसे नाई बा है, मोटका हाथियो। ऐ का बताई बहिनी, अब हम मोटकी घूम टहर के कतौ से आए, भुखान रहे, कहे खाना लियावा, हे बनाई दे, हो बनाई दे, दिन भर खाली उनके चटहे पोछहे बिन चाहत है। हाँ, बड़ी खर्तीली बा है डैनिया, का जानी कहिया ऐसे पीछा छूटे हमार। दुल्हनिया। आ गई मेरी जेठानी, भैंस कहीं की, उसको भूख लगा होगा तभी आई होगी, नहीं तो इतनी जल्दी घर में आने वाली नहीं थी वो। हे देखल इनकर महारानी के, हमें गए 2 घंटा होइ गया और अबे तक इनका खाना ही नाई भे। 2 घंटा 4 घंटा तो लगेगा ही जेठानी जी, जब चूल्हा पे खाना बनवाएंगी, कभी लकड़ी जलेगा कभी नहीं जलेगा, तो उसमें मेरी क्या गलती है? आधा घंटा में चूल्ही पे खाना बन जात है और ये कहा था कि 2 घंटा 4 घंटा लगत है। देखत है धीरे धीरे सुकुवार हो चली जात हो। फुर्ती से काम करे, फुर्ती से जांगर चलावा, नहीं नैहरे खदेड़ देबे, हैं नहीं ते। देखिए जेठानी जी, ज्यादा बार बार ना मायके की धमकी मत दीजिए, क्योंकि आपका भी ये ससुराल है और मेरा भी ससुराल है। जितना आपका अधिकार और हक है, उतना मेरा भी अधिकार हक है। अरे बड़की जीजी, टाइम लगे का चहिया पकौड़िया में? ऐ नाही दखिनहा, टाइम न लगे, बस आधा घंटा रुकी रहा, हम चहिया पकौड़िया बनवाए लेके आवत है। ए देखा नकचिपटहा, हमरे पास टेम नाय बे तोहसे बाजे बिदा। ते देखा है, पियाज लिया ही, बढ़िया से छील के, मेहिन मेहिन काट के और चटाकेदार खूब बढ़िया से बनावा पकौड़ी और अगवे दूधे में 5-6 कप चाय। त खूब बढ़िया से पकौड़ी बनाओ चटाकेदार, और चाय खूब बढ़िया मीठे रहे, और बनाए के जल्दी बहरे लेके आवा। हमार नकिया पोछिया मत कटवाओ, हम कह के आई है जाते देवरनिया से बनवा के लेके आओ। त हाँ, त मनई के नाई बनाए के लेके आवा। क्या मैं आपके सखी सहेला की नौकरानी लगती हूँ क्या? आपको भी बना के खिलाऊं, उनको भी बना के खिलाऊं? ये मुझसे नहीं होगा। का कहू नकचपटा, का कहू, फिर से बोला त? तू एक प्लेट पकौड़ी बनाई देबू तो नौकरानी हुई जाबू? अरे गांव देश के केउ मनई आइ गए, नात बात आइ गए, तू ओकर खातिरदारी नहीं कर सकतू, हैं? तू नौकरानी बन जाबू हो कि कट जाबू? अब हम कुछ जानी तो नहीं ना, मनई के नाई पकौड़ी और चाय बनाई के बहरे लेके आवा जल्दी से। हाँ। कैसे कैसे करके मैं इस धुआं में खाना बना रही हूँ चूल्हे पे, मेरा आँख खराब हो जा रहा है इस धुएं से। ते अच्छा नकचिपटहा, तहार अखिया खराब हो जात धुआं लगत लगत। ते ये काम करा, पियजिया काटा खूब बढ़िया मेहिन मेहिन, ते जौन असुइया चुए ना, ते अखिया कचरवा कुल साफ हो जाए, ते बढ़िया लौके लगे, ते बढ़िया दिखाए, हैं? तोहार कुल दुख तकलीफ दूर हो जाए। ते ठीक बा, बढ़िया छील के काट के बनाए के लेके आओ, आधा घंटा के अंदर लेके आओ जल्दी से। नकचिपटहा नहीं त बनावे के न पड़े कुछ, एक एक के बहाना हेरे रही, नक्शा पादे रही, हैं नहीं तो हो। जल्दी से बनाए के लियावा, नहीं तो तोहार झोंटे उखाड़ब। हाँ, बताई देते, तोहू का कहबू कि हमार जेठान कैसन बा है। मुझे इतना गुस्सा लग रहा है इस मोटी भैंस पे ना कि क्या बताऊं। मैं सोच रही थी कि जल्दी जल्दी खाना बना लूं और आराम करूं थोड़ा सा, लेकिन मेरे नसीब में आराम लिखा ही नहीं है, तो मैं कैसे आराम करूं? ये मोटी भैंस हमेशा एक काम पे एक काम लगाए रहती है, अब पकौड़ी बनाओ, चाय बनाओ। मन तो ऐसा कह रहा है पकौड़ी में मरचा ही झोंक दूं, ताकि खाते ही नाक कान से धुआं फेंक दे। ज्यादा मरचा झोंके ओके कोशिश करू मत, नहीं तोहई खियाउब पहले बैठाई के। ये मोटी भैंस को पता कैसे चल जाता है कि मैं क्या सोच रही हूँ? लड़की लोग का जिंदगी एकदम झंड रहता है। अगर ससुराल अच्छा मिल गया, सास ससुर अच्छे मिल गए तो नसीब, अगर ना मिले ना तो जिंदगी झंड है, झंड। अब मेरा मन करे बनाने को या ना करे बनाने को, लेकिन फिर भी बनाना पड़ेगा। हाँ, अब क्या करूँ, बनाना ही पड़ेगा पकौड़ी और चाय। ए नकचिपटहा, अपने में बकबका मत, जल्दी से चाय और पकौड़ी बनाए के लेके आवा आधा घंटा में, हमरे भूख लगा बहुत जोर से।